और बहिनी बताओ, तोहरे ससुरारी में का हाल चाल है? सब ठीक ठाक है? का बताई अम्मा, का ठीक है? जौन हमरे ऊपर बीतत है, वो हम ही जानित है। हमार सास बाटे, केतनो काम करवाई लो, संतुष्ट नाई होत है। हाँ, कहत है कि कमवे नाई करतू, हमेशा सोई रहत हू। छम्मा छम्मा, ए छम्मा छम्मा, देख देख दिल मेरा जुड़ गया रे, लेके परदेसी दिल उड़ गया रे। छम्मा छम्मा बजेगी मेरी पैजनिया। ठीक है भतार काटो, ऐसे तोहर माई हमरे साथे करत ही, बहुत बढ़िया है, हम तो बहुत ही खुश है, बहुत ही। और तोहरे ससुर कैसन हैं? और तोहरे जेठ ओठ कैसे, तोहरे जेठान नंद कैसन हैं बहिनी सब है? अब काव, नंद तो इतनी हरामी नहीं कि जौन हम काम वाम करे रहब, वो खराब कर दइहैं, रद्दे कर दइहैं। सोचिहैं कमवे में काव नुक्स निकारी है कि नुक्स निकरे और पाई, और जाए कही अम्मा से, लखते रहत ही। है जितना दर्द, जितना तकलीफ मैंने झेला था, और जितने दर्द, जितने तकलीफ मैंने झेला था, सूद समेत भगवान ने तुमको लौटा दिए, सूद समेत भगवान ने तुमको लौटा दिए। भतार काटो, केतनो नीक काम करी, तब अपने माई से जाए कहें कि यस है, वस है, ई है, भाभी यस करत ही, भाभी वस करत ही, कुल काम में नुकस निकारत ही। बहुत बढ़िया बा, हम तो बहुते खुश ही। अरे अम्मा का बताई, जेठान तो वैसे जैसे लागत है कि चढ़ल कुतिया, एकदम भूखी प्यासी कुतिया, कुकुरवन खान झौ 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 तुरंतै करे लागी। सही में बहिनी ऐसे ही। तू कातिल तेरा दिल कातिल, तू कातिल तेरा दिल कातिल, और गाल पे ये तिल कातिल, तू कातिल तेरा दिल कातिल। बहुत बढ़िया भाई, हम तो एकदम राम धे खुश होइ गए। गजबे अच्छा तुम्हें ससुराल मिला, जितना हमरे साथे अन्याय भय रहा भगवान लौटाए दिहिन है तोहरा रूप में। अब समझ में आए भतार काटो। अरे का हो छोटका, का हाल चाल बाटे? अरे तनी हमहू के बताई डारो। का बताई भाभी, सब कुछ एकदम ठीक ठाक है, एकदम सब बढ़िया है। एकदम जाना ससुराल एकदम सरग पाए ही, स्वर्ग एकदम। हाँ, बहुत बढ़िया। हमार सास ससुर, जेठ जेठान, नंद तो इतनी अच्छी हैं कि लागत है छोट बहिन हुए। और का? देखो भाई बहिन, देखो, बतिये बदल दीन तुरंते हम्मे देखते। अभी हम्मे देखत नाहीं रहिन तो काव काव भड़ास अपने माई से निकारत रही हैं। और जैसे हम आयन तुरंते बड़ाई झोंके लागी। हाँ, यही करनिया पैसे हुआ था, यही। जैसे तोहरे लोग तरार तरार जबवा दिया थी, वैसे हमार बच्ची नाई देती। यही के नाते हमरे बच्ची के इतना मान जाना बाटे। देखत हो कितना चौड़ा हार है, कितना चौड़ा हार बहिनी हमार पहिने ही। अरे अम्मा, तू भुलाई गई हो, ई चौड़का हरवा हमरही तो रहा है, जौन तू दिहे रहो। ई झिनकुआ के पापा जब पहिला सैलरी पाए रहिन, त एक ठो तोहरे खातिन, एक ठो हमरे खातिन बनवाए रहिन है, आ एक ठो तू ले लिहू, एक ठो अपने बिटिया के दे दिहू। हम कहाँ पाएन हार? अरे तोहरे बहुत आवत है, इनके मर्द बनवाए रहा है, ये हमार दामाद बनवाए रहिन, ऐसे हमार डिजाइन हूबहू देख के बच्ची हमार बनवाए रही। हाँ, और का भौजी, तहार थोड़ी ना हुए, तहार नाई हो, अम्मा जाने, वो तो अम्मा के डिजाइन अच्छा लागत रहा, तो हम कहन कि इनसे बनवाई दियो, और कौनो बात नाई है। उ तो पता ही बाटे, हैं, उ एकदम से पता बाटे कि के खरीदे रहा है। हाँ, आज तक एक ठो छुच्छे उंगली में अंगूठी दिहिन नाई, आ चला है हार बनवावे इतना महंगा। झूठ बोलत तोहरे शर्म ना लागत छोटका, अपने भौजी से झूठ बोलत ही, जबकि तार भौजी कुल जानत ही। ऐसे ना भौजी जबान संभाल के बात करू। हाँ, हमरे मर्द के भी जंतु नाई, पैसा के पैसा गड्डी गड्डी कमात हिन, जानू? उ तो हमें कुछ नाई मन काटे नाते नाई लेतन, है, जबकि नाई है। ई जूती जान तू हमार केतना खरीद के, 15,000 के तो जुतिया ला रही ना हमार, 15,000 के हम अंगूठी ना खरीद लेई, लेकिन जौन हमरे शौक है, हमरे जेवर ओवर के ज्यादा शौक ही नाई है। अच्छा, तब जब काहे हम नैहरवा कौनो जेवरिया पाई तो अपने माई के भर देत रहू है कि जाओ अम्मा मांग लाओ, जाए मांग लाओ। ऐसे ना मोटकी तोर ज्यादा दिमाग दौड़त है। हाँ, दिमाग तनी कम दौड़ाओ। अब मेहमान हो बिटिया हमार, 2 दिन के आए बा, तोर लोग खान सत्यार नाई रहत है बिटिया हमार। है, तोरे सब चल जाबू एक एक महीना नैहरे, वहाँ से अइबे न करबू। आ हमारे बिटिया के देखो, 2 दिन खातिर नया है, और एकर टेम नाई है, ससुरारी से फोन में फोन आवत है। अब फोन में फोन अइबे करी, हैं, हमरे पास तो जा ही नाई पाई, हमरे पास के जा ही नाई देतू। आ जब हमार भौजाई और सभे रख लिया थिन हम्मे, तब तो हम एक एक महीना रही थे। आ तोहरे बिटिया कैसन व्यवहार है कि केहू रखी ना पाई तो कहाँ ये रुक पाई हम नैहरे? यही नाते कही थे जाओ भाई जाओ, जैसे संस्कारवा अपने बिटिया के दिहे हू, बाझे वाला केहू नाई रख पाई। हाँ। अच्छा मोटकी, ते ज्यादा बोलत है, अब बहुत ज्यादा होत बा, ते हमरे सबका बात सुनत है। धीरे धीरे यहाँ से चले जाए, बताई देत है। चली तो जाबे, लेकिन एक बात जान ले, मुँह नाई बंद करवाए पैबू। जैसे करनी वैसे भरनी। अब बहुत जबान चे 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 चलत रहा है, अब तो चुप होइ गई। अब नाई एक कदाई जबान चलत, ससुरार पाई गई बढ़िया, तो चुप्पे होइ गई, नाई तो बहुत परर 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 करत रही है। हमरे लोग का ई जो झगड़ा होइ जाए कहियो इनके भैया से, तो जाए अपने भैया का चढ़ाई दिए। आ इनके भैया हमें मारू दियत रहे। हाँ, ओकर आय कहूँ जाई नाई बच्ची। हाँ, ओका झेलबू जरूर है। तू का जानत हू हम नाई जाइत? हमरे देवरानी का भर दिए रहू, आ जैसे तू डोलू हमार देवरान तुरंते बताई दिहिस कि छोटका भरे रही हैं। जब तक तहार राज रहा, हमार देवरानी हमसे बोलत नाई रही हैं सही से। यहाँ हमारी जाए बात लगाई दिए रहू, एक नाते इतना बढ़िया गजब का ससुरार पाई हू। ऐसा नहीं अम्मा, अब हम जाइत है, अब यहाँ एक्को सेकंड नाई रुक पाइब। इतना अपमान, बाप रे बाप, अपने हम ससुरारी के रानी होई, और यहाँ आई नौकरानी के बेहतरो जिंदगी है। हाँ, इनके लोग जेकर खियौतिन नाई, ओसे ज्यादा सुनाई दियथिन, इतना हम नाई बर्दाश्त कर पाइब। ऐसन है बिटिया, हीरा कदर जहरिया के रहत है। हाँ, इनके लोग का का पता है तहार कदर का है। हाँ, इनके लोग नाई जनिहे जनम में, ई अपने महतरिया बहिनिया के लेके चली कि ई हमरे लोग के चली। एकरे बात पे ना जावा करो, जानो। एकरे तहार भाईवा सही बाटे ना, हाँ? तहार महतरिया सही बा ना, आ ई सही रहे चाहे ना सही रहे, भाड़ में जाए ई पतोह हो। हमें लागत है हम अच्छा करम नाई किहे रहन, तब इन्हन खान पतोह पाएन है। एक्को मिली ना ख्याल करती कि लाव एक मिली ख्याल कर ली, कुलिन अपने जिंदगी में बिजी रहे लागिन। ऐसा ना हम जाई थे, अब तोहरे लोग कंटिन्यू करो अपन बात। हमरे नाते तोहरे सब बतियाए नहीं पावत हो ना, बतियाए ले रोकम नहीं अब, कब तक रोक पाए दादा? तो ई नाते अपने ससुरारी के जितना बड़कवाई बाय, कुल गाय डारो, कुल गाय डारो सास से हमार, जोने सासो हमार खाली हो जाए। 18 बरस की कुंवारी कली थी, जोबन से चुनरी हटा के चली थी जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में हो गई चोरी, चने के खेत में हो गई चोरी, चने के खेत में। तो भाई बहिन, इनके लोग का गलती नाई, अब इन I नजर आँखी के सामने, आँखी के पट्टी ऐसे खुली नाई, पड़े ऊपर भीजी तब्बे पता चली। बहुत सताए ही ना, बहुत सताए ही, ओकर आधा सताई लेइहैं तो हम तरन तार हो जाबे। देखियो अम्मा, एकर जबनिया केतना चलत है, बड़की के तुरबुर, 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 बहुत चलत है, लागत है बहुत दिन होइ गए मार वार खाइस नाई। अरे बहिनी, जुग जमाना बहुत जरत है, बहुत है, कुल घर का इहे खेला हुए, अपने तो तनको ठीक है न कुलिन, हाँ, और दूसरे का देख लियो, तो देख के एकदम उखरो, तरास खाओ। हमरे हैं कुल भले झगड़ा कर लेइहैं, लेकिन दुई कौर खाना दे देइहैं। और आजकल के लड़के हैं तो दादा, खनवे पीना ना दियथिन। हाँ, और लड़कवे जौन मेहररुए करिहैं, वह करिहैं। और इतने में हमार सुखवा भी नेस नाई बाटे, जौन हम कह देब, वो बात कटी ना। ऐसा नहीं अम्मा, होई गऊ ना पतोहिया कुंवर घूम फिर के तू। हम जानत रहन पतोहिया कुंवर होई जाबू तू। हाँ, मने बताओ, इतना कुल उल्टा सीधा कह के गई हम्मे, ओकरे बाद तू होई गऊ अपने पतोहिया कुंवर। अय्या बहिनी, ऐसा नाई बात है, पतोहिया कुंवर की नाई बात है। अब बैठे बैठे दुई कौर पावत ही, शौक सिंगार होई जात है। और वैसे लड़ी, अब जबान लड़ाई तो कुछ ना होई। तो यही के नाते बहिनी, अब गांठी में इतना दर्द रहत है, वो जमाना नाई रह गए कि बनाए खाए ली। ऐसा ना होए चाहे जौन, आज हमरे आँखी के पट्टी खुल गई कि तू भले हमार महतारी हो, होबू अपने पतोहिया के। हाँ, आज तो जान गए। मने बताओ, इतना उल्टा सीधा कह के गए है, लेकिन तू पतोहिया वाले गावत हो। तो भाई बहिन, हमारे आँखी के पट्टी खुला, अपनहू आँखी के पट्टी खोलो कि भौजाइन के साथे कौनो अन्याय ना करो अपने महतारी बाप के बल पे भाई के। ई बादी में कुल यक्के हो जइहैं, हमरे सब तीत हो जाबे। यही के नाते जौन भौजाई कहे, वहाँ में हाँ मिलाओ। है तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट जरूर से और सब्सक्राइब कर बिल्कुल ना भूलें। धन्यवाद।